हमसे बहुत प्यार करते हो। अरे तो प्यार तो करबे करे, तू कहाँ हम झूठ आई है दिवाली, सुनो रे घरवाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है, लगे सजना मेरा आज पगलाया है। पप्पा रे। ए दीदी। का हो? हम साफ सफाई करवाई ले क्या? लतियान है हम। अचके रुकी रहा तो कुल अखिया हमरे गिर जाता। ये तोरे ऊपर मार दई हम। हटा। काम खावा था, कूड़ा है, काम में ऊपर मार दे तू। हाँ माई, सही कहा तू। हे दीदी। हाँ। राहत हम साफ सफाई करवाई लेत है ना। का कहत है? हम साफ सफाई करवाई ले। हाँ, नाही, नाही, ये तो दूसर काम कैले। सही में? हाँ। चला, ई बहाने आराम कर। हे छोटकी। हाँ। हे देख, कैसन कागज गिरा रे। अरे, हमरे लगे देखे टाइम नहीं, हम जात है। अरे, खोल दे, का हुआ, कुछ लिखा उखा त ना है का? अम्मा कुछ रखे हुए पर्ची फर्ची तुम्हें में। कहो दीदी। का हो? भैया केसे और प्यार करत रहन का? भाई, एक, दुई, तीन, देखत हऊ, I love you करेजा। के हईन हो? मैं तुमसे बहुत प्यार करती हूँ। ये स्कूली टाइम के इनकर नदी गाड़ी से इनसे बियाहे से पहले हम पूछत रहे, कहो तोहार कोनो गर्लफ्रेंड कहाँ है? सीधा नाही। तबई ने, तू जब कत अपने नैहर चल जात ना, उन दिना और रात केवल वही फोनवा बिजी, हम कहा लागत दीदी हमरे कमाल खाइन बाती। तुमने जो मुझे गिफ्ट दिया था, वो गिफ्ट मेरे दिल के करीब है। मैं इसको अपने दिल से कभी दूर जाने नहीं दूंगी। छोटका। ते नहु कहाँ जाए दिन, देखा तो संभाल के रखे हैं। कल आना, स्कूल के पीछे जो रहर में गड्ढा है, उसके बगल में। ई का है हो? अच्छा हाँ दीदी, बताई, एक दिना माई से कहा, माई रे जथा स्कूल के तीरे मछरी मारे गड्ढवा में, और वहाँ दिना तू अपने नैहरे जब गई रहू, अगलन महीनवन तब। ई अबे चिट्ठी है? हाँ, ई अबे जल्दी खावे। कल्लू पापा! ये दीदी, हम जात है, नहीं तो हमारे के ऊपर शंका ही, हम जात है। कल्लू पापा! का रे? माई मर गई का तो? No, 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 no. का लिखा रे, नैहरे वाले तोरे कुछ भेजन का? मैं तुमसे बहुत प्यार करती हूँ। अरे तो प्यार तो करबे करे, तू कहाँ हम झूठ में कर अरे कब लेटर ही दिया रे, नदी गाड़ो कोनो लड़की भेजे हैं तो आए। लड़की भेजे हैं? झूठाओ पुटाओ के में हमार नाम ही ना लिखा बाटे। ई का है? कल्लू, हम तोसे बहुत प्यार करती हूँ। अरे बेटवा ना खबर पकड़ी, बेटवा भाई, बाहर निकल गया। बेटवा भाई अंडा में से निकला ना, ओकर गर्लफ्रेंड बन गई। अच्छा, कल्लू पापा लिखा, हम कहे कल्लुआ भर लिखा। तो ई तो कहाँ पाए है? अरे रोवत काहे पगली, दिवाली जगाई देबे, काहे हिते? दिवाली की साफ सफाई करत रहे, कुल मिला। अरे यार, कहाँ झील झंझट हमें यार चला रहा है। कहाँ पाए थे? तो टेंशन का करे लेते है? ये हम और पैसा रखे रहे, पैसा ना मिला का तो के? नहीं, पहले लेटर बताओ, ये के? अरे लेटर खरीद दे के। ये ऐसे केहू पड़ा है, कभो मिल गया हो यही को से। अम्मा से बताओ का दे, अम्मा, हमरे अम्मा फम्मा से मत बताए। हमरे रात दूसरा लड़की पटाए। हट, पटाए रहे, यार, कहा भाई पागल ही। तो काहे रोवत है, मतलब के? बताओ अम्मा से। एमे काहे? अरे पैसा कहाँ पाए रे? कुछ ना, पैसा वैसा ना है एमे। पैसा पौता ना, भूल गए लेकर। कुछ नहीं। अबे, ही पैसा रहा ना रे? पैसा, पैसा कुछ ना रे, आप बताओ, लेटर में के है? पहले पैसा दे हमार। पहले लेटर में बताओ के है? पहले पैसा 10,000 पहले रुपया रखे रहे के हम। अम्मा हो! अम्मा, हम बोलावत है। अम्मा! देखा, पहले हमार 10,000 रुपया में भवा का भवा? हमें नहीं पता। देखो, हाथ दिखाओ तो। कहाँ खोसे? कहाँ खोसे का काम, पहले ही बता। अम्मा हो! अम्मा मत चुकाए। पैसा दे पहले, पैसा, पैसा निकाल पहले। पहले बताओ कितना दिन चक्कर चलत तोहार? अरे चक्कर सक्कर ना चलत पगली, कन्नी के कर हमें पीछे रखा रहा, फेंक के बाहर भग, फेंक देता ही। सुना पहले यहाँ आवा। का हवे? ते साफ सफाई रहा दे, बिहे ते दुनिया भरे झंझट हेरत रहा थे, पता न के कर रहा, गाय फेंक के बाहरे चला आए हम। चिल्लाए के ना, हमार आवाज दबावा जिन, ठीक है? पहले बतावा कितना दिन से चलत बा, कवन आहे, कहाँ खाई? बिना फिना से कुछ ना चलत, दा हमार झाड़ू, हम सफाई झाड़ू कर देब हम। छोड़ा, अम्मा हो। अम्मा कितना बुलावत है? बताओ, तोहार करतूतवा। कितना करतूत? का भवा? हाँ। तै अपने बेटवा से पूछा, कहाँ कहाँ चक्कर चलावत हन? अरे माई कन्नी कौन लड़किया लियाइस, वही अलमारी में की लिख के लेटर रखे रही, हमही शंका करत हई। ओपे साफ साफ लिखा रहा, "I love you Kullu के पापा।" तो I love you मतलब का माई, हम तोसे प्यार करी? अच्छा माई, हम तोसे ना प्यार करी? तो महतारी है, तोसे ना प्यार करी? सोचा तू। बेटवा हमारे ऐसा नाई ना है। बतावत है। कौनो लड़किया लिख के धई दिए हो, हमारे बेटवा के बझावत है ना। अपने घर में के लिख के धई दे? बहुत आवत जात है यहाँ। देखत है बेटवा खुद तो अपन डालत हूँ। तो अपन का डालत है? हटा जा यहाँ से, तू जा हटा। हटा, हम साफ कर ले, जा तू हटा, हटा। जा। जा, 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 निकला, निकला तू, हम साफ कर ले। यहाँ मत देखा, जा। ई माई अब यही साफ करत रही, हमार 10,000 रुपया रखा रहा, वो गायब कर देहेस। तोहका हम 17 बार समझा दिए, कैसन जिन कर। अब यह या ना पकड़ गया। अरे माई, का करी? हाँ? गलती होइ गवा हमसे। अरे कैसे गलती होइ जात है? अच्छा माई, ई बताओ, I love you मतलब वो कहत प्यार करत है। अच्छा माई, हम तोसे ना प्यार करित? हमार ते महतारी है। तो का वो मन लिखा बा, कुल लिखा तो बा, पढ़े से तबई ऐसे फाने बना। अच्छा माई, अब ऐसे जिन करा। अब यहाँ दाई हम बचाए लिहा, मुला अब ना बचाओ तोहका। ठीक, ठीक माई, कब हम करब, साफ कर ले, साफ कर ले। और पैसवा जो ना डनिया हमार चोराए के लेगी, ओकर का हुए? जाई दे, तोहर मेहरारू रही, ले लिहे सु। पैसा संतोष कइले, मुला ऐसन काम जिन की है। आज उ पैसा ले ले, काल तोहार बेटवा ले चली जाए, तब तू ही हमें कहू तो। तो जा, चला जा। जा, चला, वही साफ कर ले, ना तू हमें वहाँ साफ कर। हाँ, जा। तू जा, हम साफ करत हाँ, साफ कर, जा। जा, हम करत है। बतावल, हमार पैसा लेके चली गई 10,000 रुपया, और हमार करतूसो पकड़ाई गया। का बा बहिनी, अब तू सोच को गारत हौ? तोहर भतार करत ना, तब तोहें पता चलतई। बतावा, अगर आज दीपावली नहीं आई होत, साफ सफाई घरे में करे भी नहीं, ना घरे में लपटियान होइत, उनकर काली करतूत हमरे पकड़ातई नहीं, हाँ? अच्छा दीदी, एक बतिया इहो सही सही बताओ। अबई अम्मा पैसा पैसा चिल्लात रहे हैं, बड़का भैया अबई पैसा पैसा चिल्लात रहे, तू पैसा लेहे है का? और का, कुल ले लेहे यार, देखा। अरे मोरी माई रे। पैसा कुल छोड़ा, हमें तो उनका वो चिट्ठिए के टेंशन होत बा। करे छोटकी, कबो ते देखे ओखे रहे सामने से? सामने से ना देखे, मगर उनका बहाना मार जात देखे है। और वो ऐसन बहाना मारत हन ना, जना केहू से ना केहू से मिले जरूर जात है ना। पक्का? पक्का दीदी, एकदम सही कहत है। का करबू जब ऐसे ही बार बार नैहरे भाग के रहबू त का करी होन? अब ना जाबे रे नैहरे। नाही, नाही, जब भैया संभारे आवा। बतावा ले, कितना दिन से केकरे चक्कर में पड़ा है, हमरे डर लागत कहूँ छीन न लई जाए छिनारू। ओसी पहले छीने से पहले तू छीन लई जा। जैसे उ लड़की जौन हो ना, न्यू मॉडल कुल कपड़ा पहने थे, तुहू लोग उतार के वही पहना, बूढ़ा जौन कहा था, कहा दोनों का। तब हमरे ऊपर लुभाई हैं। और का ने? नाहीं तो तू लुगरी पहिराबू, तोरे ऊपर थोड़े लुभाई हैं। हे छोटकी, तबे हम सोची ने कि कल्लू पापा हमसे प्यार काहे नहीं करते रे? का प्यार करें, जब तू लुगरी लपेट रहा, प्यार और कुछ ना करें, समझू कि ना? दिन भर झाड़ू, पोछा, गोबर पानी में लपटियान रहे, गन्हात रहे, का करे के हमरे लगे आई? तब गोबर लगा था, लम्बा इस गन्हात है। ए देखा, ऐसे ना जाता है दिमाग बताए, पैसा जौन चोराए, आधा दाई दूना हम बताए देबे के नहीं लेहे हैं। देख छोटकी, एक बात बताए, देख दीपावली आई गो अब ना, हमरे लगे 1 रुपया रहा ना, कल्लू पापा 1 रुपया देते नहीं, तब झटके उटके यही सोचत है। नहीं, कुछ हम कुछ ना जानते, हमका आधा दाना हम बताए देबे। अरे माई है देख। हले बाबू के तो बिस्कुट देवाए दे, अपने बिना कुछ ले ले। ई 100 रुपया केवल बाबू भरे खोया और 10,000 रुपया पाए, 100 रुपया पल्ली थमावत हैं। अरे भतार हमार कमाई धर रहा, चोरी से हम पाए, ऐसा लागत हम कहूँ चोराए ही। चाहे जेकर चोराए हो, चोरी त करे हो, दा। दे तू। हे, जौन तई बहिन कहे, उहे हम करी, सही पड़ी। उहे करा, एकदम हमार बात माना, मेकअप वेकअप बढ़िया से पोत ला, शॉर्ट शॉर्ट कपड़ा पहिने, बूढ़ा कुछ कहा कहा दे उनका, बाहरे जिन निकलू और का सटरे के अंदर रहो। सटरे के अंदर से ना सटरियाई दे। हाँ, और का ने? हे दीदी, हम चलते नानका रोज दूध पियाई दे के। सही कहे छोटकी, बाहरे मुँह मारत हन, उन्होंने मॉडल मॉडल रहत हिन, हाफ हाफ पहिने रहत हिन, गोर गोर टंगरी फिसल जात हिन। हमहू आजू जौन है कट पिट पहिने, देखी केस नाई फिसलते न, न फिसली, सरुआ का साबुन लगाए लेब, तब तो फिसली देख के। ई बात सही, आज से झाड़ू पोछा बर्तन बंद। अब बूढ़ा बोली ही ना, कह देब जा उही के लइके आवा जेके बाहरे मुँह मारत रहन।